मधुबनवा में मोर पिया खेले जुआ, मधुबनवा में मोर पिया खेले जुआ। खेले जुआ, हाँ, खेले जुआ, मधुबनवा में मोर पिया खेले जुआ, मधुबनवा में मोर पिया खेले जुआ। सोने की थारी में जेवना परोस्यो, सोने की थारी में जेवना परोस्यो। अरे जेवना न जियवै उड़ावै धुआं, मधुबनवा में मोर पिया खेलै जुआ। जेवना न जियवै उड़ावै धुआं, मधुबनवा में मोर पिया खेलै जुआ। हो मधुबनवा में मोर पिया खेलै जुआ, मधुबनवा में मोर पिया खेलै जुआ। सोने के लोटा में जल भरि लायौ, सोने के लोटा में जल भरि लायौ। अरे जलवा न घूटै उड़ावै धुआं, मधुबनवा में मोर पिया खेलै जुआ। जलवा न घूटै उड़ावै धुआं, मधुबनवा में मोर पिया खेलै जुआ। जलवा न घूटै उड़ावै धुआं, मधुबनवा में मोर पिया खेलै जुआ, मधुबनवा में मोर पिया खेलै जुआ, मधुबनवा में मोर पिया खेलै जुआ। हो मधुबनवा में मोर पिया खेलै जुआ। हाँ, हाँ, चली आवा बड़की जीजी, चली आवा, निकल आवा। अरे हमारी मैया, अरे दादा रे दादा, अरे बापा रे बापा। अरे बड़की जीजी, बहुत हाली आवा, दौड़ी आवा बड़की जीजी, दौड़ी आवा हाली। कहाँ चली गई बड़की जीजी, देखाई नाहीं परती हैं। अबहीं पछावे तो रही हमरे सबके। अरे आ गए हमरे ललकी दखिनाही, आ गए हम। अरे या हमारी मैया, अरे दादा रे दादा, बापा रे बापा। का भा बड़की जीजी? लिया, भला कहाँ देखाए पर गए बड़की जीजी? ही रे हमारी मैया, का रे ललकी दखिनाही, हम सपना त ना देखत हई? का भा बड़की जीजी, का तू सपना देखत या दिना मा? अरे हमारी बहिनी, एतना ढेर के केला फरा बा चटकिलिया के हमा। और का बड़की जीजी, जानत नाहीं रहू का? नाही रे ललकी, एतना केला अपने जिंदगी में नाहीं देखे हई हम। यही से उमियर केला फरत है कहूँ। अरे त बड़की जीजी, के बैठाए बा केलवा के पेड़वा? चटकीला बैठाए हैं, चटकीला। बहुत बड़ी बड़ी घारी लाग बा हो बड़की जीजी। हमरा तो ना विश्वास होत बा कि हम फुरे फुर के देखत हई। अरे हम जानत रहन तोहरे सबके विश्वास न हुए बड़की जीजी, एक मारा तोहरे दोनों जनी के लइके आही सथवा में। अरे का बताई ललका जीजी, हमें तो ऐसे लागत बा कि जैसे हम सपना वपना देखत हई। ये जान लिया ललका जीजी कि हमें आँखी के देखा ना विश्वास होत बा। अरे दखिनहा बहिनी, हमहू त ना विश्वास होत बा। देखत यहाँ कैसे बढ़िया घारी लाग बा, ऐसे लागत बा कि जैसे झालर वालर सजावा बा। चली आवा बड़की जीजी, आवा, चली आवा। अरे ललका जीजी, कतना नीक लागत बा केलवा देखे मा। आई नीक त लागत है बा हो दखिनहा। ये मन कहत बा कि एक बार ये से कुल काट ली केलवा। अच्छा बड़की जीजी, अब देख देख ललचिया ना, चला हाली हाली काट लिया जाए। ए हाँ हो ललका जीजी, ये त हमहू सोचत है। चला हाली से काट के लइके चला जाए घरे। हियाँ खड़े खड़े देख के ललचिया कौनो फायदा बाय बाय नाय। हाँ, उहे त हमहू कहत हई, उहे दखिनहा। ये नहीं बड़की जीजी का जनी का सोचे विचारे लागी। जा ए ललका, एमे सोचे विचारे वाली कवन बात बा? त चला हाली हाली शुरू कर दिया, काट लिया। कहो ललका जीजी, ये कच्चे कच्चे केलवा फरा बाय कुली। अक्को घर पाक नाई ना? बाय काहे नाई पाक, हियरे के पारे। अब 5 बीघा के खेत आटे, 5 बीघा में हियर हियर देखती नाई, कवन पाका बाय, कवन कच्चा बाय। जा ए दखिनही, तहू है एकदम पगलिन मोला। का कचवा केलवा ना पाके? ए पाके काहे ना हो बड़की जीजी? अरे बड़की जीजी, पाके त हइये, लेकिन जवन केलवा पेड़वा में पाकत है अपुए से, ऊ केलवा खाए में ज्यादा नीक लागत है बड़की जीजी, ओके स्वाद कुछ औरे रहत है। हाँ हो दखिनहा, ई बात त तू सही न कही। ए चला इहे कचवा काट लिया जाए, ले चल के पकावा जाए, पकाए पकाए आपन खावा जाए खूब। अब 5 बीघा खेत है, कहाँ कहाँ ले हेरबू पक्का केला के पेड़? हाँ हो दखिनहा, बड़की जीजी सही कहती हैं। अब इतना दूर ले में कैसे हेरबू? चला इहे कचौका काट लिया जाए, इहे लेके चला जाए, पकावा जाए। अच्छा त बड़की जीजी और ललका जीजी, तोहरे दोनों जनी एका कचवा काटत जा, हम चलत है या घर अपनी तय पक्का केला काटब। का रे दखिनहा, त केला खरीदे आए है कि केला चोरावे आए है? हमार माना त दखिनहा इहे कचौका काट लिया, ढेर झमेला में ना बाझा। हाँ, यहाँ केला चोरावे त नौटंकी लगाए है, ना कि हाली हाली काट के लेके भागी जवन पावत है। ज्यादा ना हेरबी ना, इहे एक जिज्जी घर चला काट लिया जाए। इहो केलवा जब पाकी जाए त नीक लागे खाए मा। नाही, इनके ज्यादा कानून आवत बाए। अरे बड़की दीदी, थोड़ी धीरे धीरे बोला, तू तो मारे एकदम गोहार लगाए हा। चल थई, हम तो यह काट लिया भाई, जाए दखिनहा हियरे अपना पक्का केला। चलो हो ललका, चला अपना दू जनी काट लिया जाए, जाए हियरे पूरा खेतवा भरे मा। जाए हियरे, जब चटकिलिया आए जाए ना, दे दो तीन दपका तो पता चले इनके। रह दिया हो दखिनहा, यह काट लिया कचौका केला, पक्का वक्का के चक्कर मा ना पड़ा। हाँ, दुनिया भर के झमेला लेबू। अच्छा ठीक बा हो ललका जिज्जी, हमहू यह काट लिया थई। मैं मुनरी मोर सैया नगीना, बड़ा निक लागै सजनवा ना। मैं मुनरी मोर सैया नगीना, बड़ा निक लागै सजनवा ना। मैं मुनरी मोर सैया नगीना, बड़ा निक लागै सजनवा ना। बड़ा निक लागै सजनवा ना। अरे जेठ मास मोहे गर्मी लागे, जेठ मास मोहे गर्मी लागे, टप टप चुवै पसीनवा ना। अरे टप टप चुवै पसीनवा ना। मैं मुनरी मोर सैया नगीना, बड़ा निक लागै सजनवा ना। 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 या बहिनी, कजरी वजरी कहाँ जमका बाय? आवाजिया त हमरे केलवा खेतवे मा से आवत बाय। बहिनी, कस कजरी जमका बाय? यही दिनमा कवन सावन लागी गवा बाय? बड़ा निक लागै सवनवा ना। बड़ा निक लागै सवनवा ना। अरे बड़की जिज्जी, का भा हो ललका जिज्जी? तहीं का का होइ गा रे ललकी? कैसा हुक्का एस मुँह बाए हा? अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, गजब होइगा गजब। का भवा हो ललका जिज्जी, का भवा? का गजब होइगा रे ललकी? अरे बड़की जिज्जी, पाछे देखा, पाछे। का पाछे देखी रे ललकी, का पाछे देखी? कुछ बतउबो करबू? का भवा हो ललका जिज्जी, बोलती काहे नाय? अब बोलती काहे ना रे ललकी? हुक्का एस मुँह बाए है। का होइगा ललका जिज्जी, का होइगा पाछे? अरे बड़की जिज्जी, पहिले पाछे देखा, पाछे देखा। जा भगवान, कवन आंधी आइ गवा पाछे। अरे बड़की जिज्जी, पछवा घूमा त पहिले। लिया घूमि गयो पाछे। अरे का करे घूमबू पाछे, का करे घूमबू? अरे चटकीला। अरे हमारी माई, ये तो गजब होइगा। अरे जाए बहिनी, का जानी कैसे बड़े समय पे आइ जात है चटकिलिया। एकदम मेन टाइमे पे पहुँचत है चटकिलिया। हमें तो लागत बा चटकिलिया वहीं कहूँ बैठ के लखती रही। अरे जाए बहिनी, अब का होए? माने तोहरे सब आपन चोरी चमारी छोड़त न जाबू कब्बो। चला जाए बहिनी, अब चटकिलिया यहीं दिया सब हरे के नौटंकी करे। अरे बड़की जिज्जी, हमरे से तोहरे खेतवा में वैसे ना आई, पूछ के आई, पूछ के। का कहती है मटका? पूछ के आए हैं हमरे खेतवा में? कैसे पूछ के आए हो तो? अरे चटकीला जिज्जी, काकी से पूछे रहन, काकी से। अच्छा, काकी से पूछे रहे हो। देखती है बहिनी कैसे झूठ बोलती हैं। इनके काकी के मरे 2 साल होइ गवा, कहती हैं हम काकी से पूछ के आए हैं। हाँ? कहो मटका, इतना लंबी लंबी फाइके कहाँ सीखियो? 2 साल पहिले तोहरे काकी के नाम नावा सत्य होइ गवा। कहाँ से चली आए रहे तोहर काकी? पूछ के आवत यहाँ। जा बड़की जिज्जी झूठ बोली तो जवन मियर। हमार बड़की जिज्जी जैसी हैं, इनके झूठो बोले के नाय सहूरी बा। अरे नहीं हो चटकीला, मने तोहरे खेतवा में हमरे सब केला चरावे ना आए रहन। ई तो हम चेक करत रहन कि पाक बाई कि ना एक्को केलवा। और चरावे उरावे ना आए रहे हमरे सब। हाँ, हाँ, और ई जवन हंसियवा ले ले आए हा तीनों जनी, ई हंसियवा से चेक करत रहे पाक बाई कि ना। आखिर हम कही तोहरे सबका जरूरत कवन रही हमार केलवा चेक करे का? फुरे कहत ही हो चटकीला, चरावे ना आए रहन तोहर केलवा। हाँ, अब तो तोहरे सबका बावन बहाना निखरे। राम धे बहिनी कहत ही भगवान इनके सबका मनई बनाई दिहे है। इनके सबका चोरी चमारी छूटे वाला नाई ना कि कब छूटी जाए। कहत ही जब आपन भलमनसी चाहत होई तीनों जनी, तो जौनी कहीं आए है वही कहीं कलम निखरी लिया। हाँ? ही रे हमारी मैया, गजब बेइज्जती कर दी बे चटकिलिया। अब नाही तो अब्बे तीनों जनी के झोंटा पकड़ पकड़ यही खेते भर में नचाऊ। ही रे हमारी मैया, देखत यह बहिनी, जवन जवन भाषा बोलती बा चटकिलिया। राम दे कहत है यार, तोहरे सबका एक बार बचे के नाई ना कि एक बार बची जाए। कि तब कहती है कल्लम निखर जाए तीनों जनी। हाँ, हाँ, जात है हो चटकीला, जाती है, जात है, निखर लिए अब कल्ले मा। हाँ, अब आज के बाद देखाए ना परत जाए तीनों जनी। तो भैया बहिनी, आप लोग का हमार वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। हाँ बहिनी, अगर वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक किया जाए और शेयर करा जाए। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप लोग हमरे चैनल पर नया हुई है ना, तो चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिया जाए बहिनी। और वीडियो का पूरा पूरा देखे के भैया बहिनी आप लोग का धन्यवाद। तो चला जाए बहिनी, अब मिला जाए एक नई वीडियो के साथ। तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर।